ए भौजी, आज खनवा में का बनावत हउ? दाल भात होइ गए बिट्टी। अब अम्मा से पूछ लो, अगर सब्जी बनावे को तो सब्जी बनाइ देबे, नहीं तो रोटी चार ठो बनाइ लेबे, और का बनाइ लेबे? ए भौजी, दाल भात खात खात तो जीव रूठ गवा है, तनी कुछ चटक पटक बनाए डरतू तो खाई लिया जात। बनाए दो हे हमार भौजी, कुछ बनाए डरतू तो खावा जात तनी हे हमार भौजी। का बनाए दी बिट्टी? यह हमका बनाए का आवत है। पूरी सब्जी का बनाए दी, नहीं तो खीर बनाए दी, और का बनाए का आवत है? ए सुनीता, ओ सुनीता। ए बिट्टी, तो कोई गोहरावत है, देखो के हो गोहरावत है। अरे विनीता, तुम कब आयु बहिनी? आओ, आओ, बैठो, बैठो। कल्हिया आए ना सुनीता बहिनी, मामा क्या कह रहे हैं अपने, तो कल्हिया आए ना, तो हम कहे लाओ जी, मिले बहिनी से। अरे कहो सुनीता बहिनी, कहा तोरे में मझिलकी भौजी आई ही, तो कुछ पढ़े वढ़े ज्यादा ही, अंग्रेजी अंग्रेजी बोलत ही। हाँ बहिनी विनीता, सही सुनी है। हमरे भौजी जौन ही अंग्रेजी अंग्रेजी बहुत बोलत ही, और मतलब पढ़े लिखे बहुत ज्यादा ही बहिनी। हम तो बहिनी कुछ समझते ही नाहीं हन कि वे का बोलत ही, का नाहीं बोलत ही, काहे कि हम पढ़े लिखे हैं ही नाहीं हन। और तू जानते ही हो, तुझे संगरिये रहत रहन, और हम पढ़े लिखे में बहुत दूर रहन और कुछ जान नहीं पाएन। अब वे फटाफट बोलत ही, पता नहीं का समझ में नाहीं आवत है बहिनी। तब तो तोहार बढ़िया है बहिनी, तू स्कूल गबो किहू तो पढ़बो नहीं किहू, और ठीक है नहीं पढ़ियो तो तोहार भौजी आई गई, ज्यादा पढ़े लिखे ही, तुम्हें सब सिखाए दे हैं। अब तुम्हें ले तो कोनो टेंशन ना है, तू सीख लियो अपने भौजी से, और का, पढ़े लिखे ज्यादा हैं ही हुए, और तुम्हें कुछ सिखाए दे हैं, और का। अरे विनीतिया, तू बतिया तो सही कहत हू। हमार अम्मा पढ़ेबो किन, और हम पढ़ो किन तो ढंग से पढ़बो नहीं किन। और थोड़े बहुत पढ़े लिखे तो ठीक रहत, लेकिन चाहे जहाँ बियाह गौन करे आवत है, तो यही सब पूछत है, कितना पढ़े लिखे हो, कितना नहीं पढ़े लिखे हो। और भौजी हमरे पढ़े ही, थोड़े बहुत अंग्रेजी यहाँ सीख लेबे। बहिनी, कहाँ ही तोहार भौजी? तनी हमहू देख ली। और कहा बहुत पढ़े लिखे, उतना गाँव घर में कोई मेहरारू पढ़े लिखे नहीं। अरे बिट्टी, अगर तुम्हें देखे को जा भीतरी ही मिल उल लियो। अभी उन्हें रसोइया घर में वही ना है, यही लिए मतलब उन्हें भी रसोइया छुआ ही ना है। तो जा तू अंदर मिल लो बिट्टी, जाओ। अरे बड़के भौजी, तुमहू सीख लियो अंग्रेजी। घर मा सभे सीख लियो अंग्रेजी बोले, पढ़े लिखे मेहरारू आ गए तो तुमहू सीख लियो। अब यह हो जाए कि मतलब बड़की भौजी मतलब पढ़े लिखे ना रही, आज अंग्रेजी बोले लागी ही। अरे नाहीं विनीता बहिनी, अरे हमका वैसे ठीक है। अब अंग्रेजी अंग्रेजी हम का बोल पइबे और का सीख लेबे? अब जेका सीखे को तो बिट्टी उट्टी सीखे को तो सीख ले, हम का सीखबे? अंग्रेजी हमरे बस के ना रही बा सीखे उखे ना बोले वोले लायक, और हम सीखियो ना पइबे बहिनी। अब हम ये सब सीख पइबे हो, और हम खाना पानी बनइबे, खोइबे, यही सब करबे, हम अंग्रेजी सीख पइबे? अब चला गवा वो जमाना, तो कहाँ सब सीख पइबे? हमका अपने भाषा नीक लागत है। अब जहाँ मतलब बतवाए को तो अपने भाषा में बतवाई तन, और सब भाषा हमार समझता है, तो हम का अंग्रेजी सीखी? अब नाहीं सीखो उखो कुछ। अब वो छोटका आई ही तो अंग्रेजी बोलत ही, उन्हें बोले दो, वे पढ़े लिखे ही ज्यादा, और हम लोग नाहीं पढ़े लिखे तब का। अरे विनीता बिटिया, का हाल है? अब के बहुत दिन के बाद आई है, बहुत रह गयो पे नाना किया। और सब ठीक है हाल चाल बहिनी? और कहो चाची हाल चाल? हम कहेन लाओ जाए मिल आई सबके यहाँ। अब के पतवा बहुत नीक पायो, कहत अंग्रेजी बोलत ही, तो हम कहे आजी से मिल आई। अभी नौकी बड़की भौजी से तो बहुत मिले कि भाई नौकी भौजी ना मिले ना, तो हम कहे जाए नौकी भौजी से मिल आई तनी भर। हाँ बिटिया, सब ठीक ठाक है। अबकी तो बहुत पढ़े लिखे बिटिया बनी ही, और अंग्रेजी बोलत ही अबकी। अरे चाची, तनी चलो हमहू मिला उला दियो, नहीं तो जाई ना तो देर होई। और हम चली भौजी से तनी भर मिल ली, हमहू चली अपने घरे, और का। ले जा सुनीतिया, ले जा, मिला दे अपने भौजी से, दिखाई दे, मिला दे, ले जाओ, एका विनीतिया के यहाँ ले जा। ले जा सुनीतिया, और यह बताई दे कि मतलब हमार सहेली हुए और गाँव के हुए। ले जा, मिला लाओ, ले जाओ। ठीक है अम्मा, ले जाई थन, मिलाई थन भौजी से। चलो विनीता, चलो आओ चली। ए चाची, हम तो एक बात कहत रहन कि भौजी से कह दो विनीता का तनी अंग्रेजी में सिखाई दे और तनी एनहू सीख ले, ताकि शादी ब्याह जब करे वाले आवे पूछे ही, तब कम से कम ई तो रहे मतलब कि हाँ थोड़े बहुत जानत ही, और थोड़े बहुत जाने तो ठीक रही। चाची कह दो सीख ले। हाँ, हाँ, काहे नहीं, तनी सीख ले तो ठीक रही, लड़के वाले आवत हैं तो यह कहिहैं कि बिटिया पढ़े उढ़े ही कि नाय, तो कुछ भला पूछिहैं तो बताए तो लेहैं। बिल्कुल सीख ले। ठीक बताई बहिनी, बहुत बढ़िया बताई। और वैसे चाची, जब लड़का देखे अइहैं तो ओसे इंग्लिश में बात करिहैं, तब इंग्लिश में बात करिहैं तो वो सोचिहैं बिल्कुल कि बहुत पढ़े लिखे ही, ऐसे इम्प्रेशन बढ़ी। और चाची तो कितनी कुछ दरो दहेज मा कुछ रियायत कइ देहैं, कहिहैं मतलब पढ़े ही बिटिया अंग्रेजी, कम से कम घर वाले का लड़कन बच्चन का पढ़ाई लिखाई तो। हाँ हाँ बहिनी, तू बहुते सही बतायो। जाओ जाओ मिल लो, भौजाई से मिल लो जाओ। अब जा सुनीतिया जा, भौजी से अपने कहि दिए कि तनी हमहू का अंग्रेजी उंग्रेजी सिखाई दियो। जा सीख लिहे और मन लगाए, ताकि मतलब ऐसे बहुत बढ़िया चीज बताइन विनीतिया, बहुत बढ़िया बताई चीज। जा जा। अरे विनीता बच्ची, अगर तुहें सीखे को तो तुहूँ सीख लिहे। जा दोनों जनी मतलब कहि दे भौजी से, खूब प्यार से बोले और कहि दे मतलब भौजी हमहू सिखाई दो और तुहूँ सीख लिया बहिनी, तोहरे लिए ठीक रही। हाँ चाची, सोचे थे हमहू कि हमहू थोड़े बहुत सीख ली। देखत ही मोटका, ये सब मार के बहुत खुश हैं कि पतुआ बहुत अंग्रेजी पढ़े लिखे वाले आइ गई। अब कोई पढ़े लिखे तो उतना कोई है ना, ना पतोहा उतना पढ़े लिखे, ना बिटिया पढ़े लिखे। और हमार सबे सोच ये रहा कि हत्ते पढ़े लिखे हमार पतोह अंग्रेजी बोले। हाँ अम्मा, ये तो सब ठीक है, लेकिन 5-6 महीना होइ गवा है उन्हें आए, अब भितरा कब छुआइयो? अभी तक भितरे नहीं छुआयो, भितरे नहीं छुआयो, अपनो खाना ना बनौती कुछ। अरे मोटका, तू परेशान ना हो, अभी तनी कुछ रोज और आराम कइ ले, फिर भितरा छुआई देब, फिर बनाई। काहे तू परेशान हो, बनाओ तो एक हफ्ता खाड़ 10 दिन। अब अत्ता पढ़े लिखे ही मोटका, तो का ओका खाना पानी ना बनावे का होत? जब भर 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 अंग्रेजी बोलत ही तब तू तो यही में परेशान हो। अरे छुआई देबे। अभी देखते ही हो, रोजे रोज गौवा के मेहरुआ आवा करती, देखे मेहरुए बिटिवे, तब छुआई दे जी ना, परेशान हो, उतलिहाओ ना अतना। अरे अम्मा, खाना पानी बनावे नहीं कहते हैं। हम ही कहते कि भितरा छुआई देती हो, तो अपन छुए छाए रहती तो कोई दिक्कत ना होत बाद में यहाँ। और बाद में खाना पानी बनावे के दिक्कत ना है, हम तो बनौते ही ना, बनैबे करबे। लेकिन क्या छुआई देती भितरा तो ये हो जात कि हाँ भितरा छुई लेना हो का। अच्छा ठीक है, अब तू एरिया देखियो, एक एक के बारे में बाद में बात करा जाई। और हम जा रहे हैं तनी बगिया को, देखिन तो चार ठो आम फरा है, तहाँ कोई लेहड़वा आवत है गौवा के, तोड़ लइहे, तो वहाँ सब बेकार हो जाई। जाई देखे इन्हें कुल पेट बहाए दे हैं। अरे अम्मा, बगिया चाहे आम रखाओ, चाहे पतुआ रखाओ, 2 महीना हो ही गया है आए उनने, और रोज उन्हें सब देखाई आवत है। अत्ता पढ़ी लिखी था पतुआ पाई है, अंग्रेजी बोलत थी, अब यही सब करो। और रोजे सब उनके मुँह देखे आवत है तो तुम्हें घरे ही रहे के चाहिए। अब आम इमली छोड़ो, अब घरे रहो, पतुआ के अपन मुँह दिखाओ, तुहू देखो। तब बहिनी, सुनत सुनत जीव कचाई गवा। पढ़ी लिखी मार, पढ़ी लिखी अंग्रेजी बोलत ही, अंग्रेजी बोलत ही। बताओ भला, अरे चार अक्षर पढ़ ली तो अंग्रेजी बोलत ही, अपने फैशन में रहती बहिनी। 1 महीना होइ गवा, गिलास पानी लेके नाहीं पियत ही। आय, वह बोलत कहीं भित्तर छुआई दियो, तो कहती अभी कौन जरूरी है भित्तर छुआवे, सब देखे आवत ही। जानो पढ़े लिखे कोनो मेहरारू नहीं देखे नहीं है, नहीं तो। हे भौजी, भौजी। जब से आए तब से का जाने का भौजी, भौजी, भौजी। का जाने का मार भौजी, भौजी लगाए रहते हरदम में। इनके क्या नहीं कहने हरदम में घट रहते। हाँ बहिनी, बावन दार यही कमरे में भौजी, भौजी। पता नहीं का अतना तेज रीस लागत है। यह मना करते कि भगाए दे कमरा में से। लेकिन का करे बहिनी, भगाए दी तो यह सबे कहिहैं कि पढ़े लिखे ही अपने नंदे के भगाए रही हैं। हाँ, बहुत परेशान हो गए नंद से। का हो बिट्टी, का हो बिट्टी, तुम ही दोपहरे में आवत हो, ना कि संझा सुबेर में आई। अरे भौजी, कौनो गुस्साओ ना, यह विनीता आई तो अम्मा कहिन कि ले जाओ मिलाए लाओ भौजी से अपने, तो वह लेके हम चले आए ना, और का कुछ नहीं। अरे आओ बैठो बिट्टी, गुस्सा वाली कौनो बात नहीं, आओ बैठो आन के आओ। ई बात है कि जैसे दोपहरे हम तनी सोई गए हैं तो हमारा अगर नींद लाग जाए तो हमें कोई जगाए देते तो हमारा मूड़ बहुत तेज पिराए लागत है, यही से और कौनो बात नहीं बिट्टी, आओ। नहीं भौजी, अब बैठब ना, आए बहुत देर होइ गवा है, अब फिर कहियो अइबे तब फुर्सत में अइबे तब बैठबे। अम्मा आयन मामा खिया से, तो अम्मा खिया आयन तो अम्मा कहिन कि जाओ तनी भर भौजी से अपने मिल लियो। अरे आओ बिट्टी, सोई जाओ, पहुड़ जाओ तनी भर, सोई जाओ। और कोनो काम तो रहते ना है, दिन भर मतलब सोई थन, आराम करी थन। आओ लेट जाओ, सोई जाओ, दोपहर में कहाँ जाबो? नाहीं भौजी, अब तुम आराम करो, हम चलित हन अब, आराम करो। भतार काटो कहीं के, जब तुका बैठे ही नहीं रहा, तब तुका हमें देखे आए रहा, कोनो हमें का तमाशा वमाशा लाग रहा, किंचा भर उघाने रहन। आए तुरंते जगा दिन, सगरो मूड खराब कर दिन। ऐसे ऐसे होत है, बहुत जीव उब गा है। जाओ, जाओ, पूरा नींद खराब कर दियो। लाओ तो ये बाहर भीतर घूम ली, देख ली बूढ़ा कहाँ गई हैं, का करती, का नहीं करती।